वहाँ पाटन में सीढ़िया बैठ के कुल भीख मांगत है। निचवा मांग रहे, ऊपरा? ई निचवा मांगत है, भैया, घर से ऊपरा। मेरे फोन आवत। रुक, रुक। अरे, जब से बिया बोयो भैया, एको दिन गयो खेत में देखे यार? नाही बड़के भैया, नाही गवा गाय देखे। सड़वे चरे डारत है, सुने ना यार, गम्बे पकड़वा बतावत रहा। तब चलो देख लिया जाए। और आज मिल जइहैं तो ई लठिया से लठियाए डारत सार के यहाँ, बहुत कच्चा कइ दिहिन। सड़वन का बड़कनू तू हकबो कि हम हाँके जाबे? नहीं, तू हकबो यार। हाँ, तो हम्मे दियो बड़कनू लठिया। लाठी तू लियो। चल भैया, चल यार, जल्दी। चलो बड़के भैया, चलो। ई तो कुल चर दीन यार, सड़वे पूरा। सड़वे ना भैया, चरी नहीं है, तो मुसवे खाए गया है, खुद डारी निकली है। हाँ। हाँ। तो मुँह से हेरो पूरा, चारों लंग से हेर लियो, कहूँ मिलिहैं तो मार डारो ही लाठी से मारो कि मर जाए सार लोग। ठीक है बड़के हेरो भैया। हेरो उधर से, एको कोन छोड़े ना, ध्यान से हेरो। ठीक है भैया, ठीक है। मिले एक्को हो? एक्को ना। टोन डेरवा नट बलाए लाओ यार। अब हुआं तो जाए पड़ी बड़के भैया बलावे। तोरे बस की बात ना है, हमें लागत ना मिला तो नट्टिन बलाए लाओ। ठीक है, बलाए ला तो बड़के भैया। रोको, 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 यहीं रोको यार, बताई। यहाँ का करे के साहब? का करे आयो, पहले का बताओ। बेईमानी करे। बेईमानी ना? हाँ। पहले बंद करो, गाड़ी बंद करो। मरवाई डरबो यार, तू मरवाई डरबो। का मरवाई डरब? अरे मध्यम बात करो, देखो बगलिया एक मिला बैठा है। जाना तो का करे आवा गए है? बियाड़ा के एलआईसी करा जात है। अब इहे कही त घरे बताए दिया करो, काल तक तो भीख मांगा जात रहा, अब आज जुरते साहब बन के एलआईसी करे लगबो तो हम कुछ हुआ दूसर तू का पैसा कमाए के कि नहीं कमाए? कमाए काहे नहीं? तब खड़ा करो गाड़ी। तो और सुनो, नॉर्मली वैसे ना बतवायो। ई अब कौन मेर मांगबो, कौन मेर कहबो? दे दे बाबा, दे दे। तू एकदम मरवाई डरबो, सही बताई थे। वहाँ साहेब अकड़ से कहा है, अब अकड़ का हो, तू नॉर्मल बतवायो, हम अकड़ देखाइबे। अब हम शुरुए से भिखिए मांगी थे, दे दे बाबा, दे दे। सुनो, हाँ। वैसे चलो, हाँ। ओकरे बाद कहो, काव कहबो, हम ही कह देबे डायरेक्ट, हाँ। कह देब कि हम बियाड़ा का एलआईसी करते हैं। ठीक है, तब चलो, अब देख लो बैठा है ना, लेकिन वो पढ़ा लिखा देखात है यार, चश्मा उश्मा लगाया है। हमरो से तो पढ़े हैं दुई तक। चलो, वहू जुगाड़ हमरे पास है। तक हमरे से पढ़े हैं। वहू जुगाड़ हमरे पास है, हम पता लगाई लेब कि वो पढ़े है कि नहीं पढ़े है। चलो देखी। चलो। अगो तू चलो, मारा जाओ तो तू ही मारा जाओ। चलो। चलो। सुनो, वैसे तू बतिया करबो कि हम करी? हमसे ज्यादा पढ़े हो तू। हमसे तो ज्यादा तो तू ही पढ़े हो। हाँ, लेकिन तू ही करो, मारा जाओ तो तू ही मारा जाओ। चलो ठीक। फालतू वैसे ना बोले हो, ई ना पता लागे कि हमरे भीख मांगा जा रहा है, ठीक है? हाँ। चलो, बड़कनू, देखा जाए कौन भिखारी हुआ है। हियाँ आओ भैया, हियाँ आओ। हियाँ भीख ऊख ना मिल पाई यार। तुम्हें हम भिखारी लग रहे हैं क्या? ये तो अकड़ देखा था बड़कनू। चश्मा में काला देखा था, रुक जाओ, निकाल। इधर आओ तुम, इधर आओ, इधर आओ। हाँ, बड़कनू। अरे, हम एलआईसी से आए हैं, हम इसका बीमा कर रहे हैं, तुम्हारे बियाड़ा का। बियाड़ा कौन बीमा होता है रे? हमको नहीं पता है बड़कनू। बियाड़ा ऐसा होता है जिससे इसका बीमा हो जाएगा, ठीक है, जिससे कुछ नुकसान हो जाता है। बैठ के समझाओ साहब, वो ना समझ नहीं, नहीं, बैठो, बैठो, बैठ जाओ, बैठ जाओ। अब बैठबो तू। सनकहा है साहब का ई? नहीं, सनकहा ना, ये थोड़ा मतलब तबीयत खराब है एकर। कल यहाँ पेट झरर रहा है, एकरे वजह से थोड़ा सुस्त रहत है। तो ओका पुदीना घोर पियाई देते हो। ओका सब बात छोड़ो। तू डॉक्टर हो कि दवाई बतावा ये तुम ना, पहले जमाना में पहले तुम मेरी बात समझो। तुम्हें करवाना है ना एलआईसी अपने बियाड़ा का? तो मन ओसे का लाभ हुई साहब? उसमें ये लाभ आपको होगा, जैसे साँड़ बहेला ज़्यादा इस समय चर रहे हैं ना, हाँ। चर लेते हैं, ज़्यादा नुकसान हो जाता है किसानों का। हाँ। तो उससे क्या होगा कि हमारे कंपनी के तरफ से आपको दिया जाएगा एक्स्ट्रा। जैसे आपका 1 बीघे का नुकसान हुआ बियाड़ा, हाँ। तो आपको 2 बीघे का बियाड़ा दिया जाएगा। अच्छा, बियाड़ा दिया जाए और ओकरे बाद जैसे मान लो बियाड़ा और एक जाए तब? इसमें एक ऑफर और है। हाँ, हाँ। जो तुम्हारा ये, जैसे तुम बैठाने जाते हो उसको ना, हाँ, हाँ। तो वो जाना भी नहीं पड़ेगा। हाँ। हमारे तरफ से मतलब रहते हैं। क्या रहा? नौकर। तो तो साहब, एक काम कियो। हाँ। ये मर्दन के काम ना है, मेहरारू अगर होइहैं तो भेज दो उन्हें। अच्छा। हाँ। एकर कौन में पता लगाई कि पढ़िया है कि चूतिया है? का कुछ कहा तो साहब? गाँव वाला स्टाइल पूछो, गाँव वाला। देहाती में बात करिए से ना। इधर बैठो साहब, ये बताओ। का हो? का भवा? हियाँ भैया, हियाँ आओ। ई बताओ, गोबर बहावे जात हो? या लियो, कई लियो बात इनसे, मने सुबेरवा 10 तसला फेंके थे, बताओ इनने। पकड़ लई गवा है, पढ़े लिखे ना आया ससुर, खाली चश्मा ही लगाया है। का कहा था? कुछ ना है यार। कुछ तो बोले। बतवाने हो है। अरे आपस में हमरे बतावा ना जाए, डिस्कशन, हम इनसे पूछी तो कवन इनका ऑफर दी। जैसे हमरे पास दो ऑफर है। तू जान नहीं एक बड़ा ऑफर है, एक छोटा ऑफर है। ये क्या? अच्छा, ये क्या हुआ तोरे? बहुत ओवर ये बोले लागत। ए, गम में पकई हूँ। तुम्हारा भाई है ना? हाँ, हाँ, छोट भाई हूँ। अच्छा, छोट भाई हूँ। पहले बड़ा रहे, अब बड़ा छोट भाई है। वो बात छोड़ो, ठीक है? ये बताओ, तुम्हें लेना है या नहीं लेना है? का करवाना है एलआईसी या नहीं? एलआईसी करवाना है? हाँ, बड़कनू, करवा लिया जाए। करवा लियो, साँड़ वाड़ के कौनो कब चर लिया है? हाँ, बात सही है आपका। और कहते धनवा बैठवाई दिया। बहुत ठीक है। ठेका दी थे, 2000 लागत है, अब फ्री में बैठ जाई, कमान अपना ही चर लिया जाई यार। हाँ, बहुत ठीक। हाँ, अब बिया फ्री मिल जाई, धानो बैठ जाई। ये लोग हम सबको चूतिया समझते हैं। 5000 रुपया कहो। पाँच नहीं। का कहा था यार? 15,000। हाँ। तुम्हारा करना है एलआईसी? काहे इतना भभरा तो साहब? नॉर्मल से बात करो, नॉर्मल से। नॉर्मल से नहीं, जैसे मतलब थोड़ा हम तेजी में। अरे, तेजी में ना है, इज्जत दी थे तब का मूड़े पे यहाँ चढ़ के बैठ जाबो? लठिया देखा था, तेल पिया के रखा जात है। अरे मिर्चा भी लागा मालिक। नॉर्मल बतुआई लियो, बतुआई लियो। और 10 जने अगोरत है हमरे सबका। तो अगोरत हुई है तो नॉर्मल से बात करो यार, ये करके बात करबो। अब तो सिर्फ गाँव जमा अरे, अरे, कोई बात नहीं, कोई बात नहीं, थोड़ा गलती हो गया हमसे। गलती ऐसे हो जात है। लाओ, लाओ, मेरा वो दो, कितना साल तक इसको हम समझा दे, एलआईसी अरे, के बारे में। कितना साल तक का बीमा रही है, का बताओ हमें? बीमा ये तुम्हारा जब तक, मतलब, जैसे ये सीजन खत्म होगा, तैसे आपका बीमा खत्म हो जाएगा। तो हम ना करवाए पाए। सही है, हम ना करा पाएंगे। बिल्कुल ना कराई पाए। तब आप कितने साल का करवाना चाहते हैं? पैसो दिया, अगले साल खत्म हो जाए। आप कितने साल का? हमारे पास और ऑफर है। बीमा हुआ था कि मतलब जिंदा रहे तब्बो और मर जाए तब्बो। तो ये यानी कौन में बीमा करत है? ये फर्जी हमें लागत है। आप पहले मेरी बात सुनिए, आप पहले मेरी बात सुनिए। आप अनलिमिटेड करवाना चाहते हैं ना, कि आप जब तक जिंदा रहें आपको खेत में जाना ना पड़े। हाँ, ये वाला बताओ, कौनो हो जाएगा, तो वो भी है ऑफर मेरे पास। तो वो ऑफर बताओ। वो ऑफर ऐसा है, मैं आपको बता रहा हूँ। ध्यान से समझाओ का। ये का कुल ना हमें खोल के दिखाओ, ये का कुल हम नाहीं जान पाई थे, वैसे बताओ खाली। मिल गए बकरा। बड़ा दियो करिए रे। हाँ। कहाँ रसरा ऐसी है यार? रसरा का करबो? कुछो ना है, वो कॉपी किताब रखा रहा, वही बांधे के रहा। नाहीं तो रसरा ना दे पाई। थोड़ा उधर चलो तुम। भैया। बहुत महंग रसरा थोड़ा उधर चलो। हम ही खड़ा रही। ये बता दो, पढ़ा लिखा कौन है दोनों? हम पढ़े हैं और ये लिखे हैं। नाहीं समझ पायो? नाहीं समझ मिला। अरे, कहे के मतलब कि हम पढ़े हैं, ये लिखे हैं, हम पढ़ के बताए थे, ये लिख लिए थे, हम लिख नाहीं पाई खाली बस। पढ़े हैं। बड़ा कौन है, उससे मैं बात करूंगा। जैसे उसका यहाँ सिग्नेचर और सिग्नेचर लगेगा ना। अब साहब पहले ये बड़ा रहे, लेकिन अब छोट हो गया है। अच्छा। हाँ। चलो ठीक है। का है कि इनके उमरिया बड़ा रहा हमसे। चलो ठीक है, हम आपका अनलिमिटेड एलआईसी कर देते हैं, ठीक है, लेकिन उसका चार्जेस मतलब थोड़ा ज़्यादा है। हम तब्बो ना करवा पाई साहब। ये इतना महंग कहाँ से करवाए मिली यार? बहुत ज्यादा। अभी मैं आपको मतलब बताया कहाँ कितना पैसा लगेगा। हाँ, हाँ, यो बात सही है साहब, बताओ, पैसा बताओ। हमें लागत है ना, इनके बड़का भैया हम देखने, वो पुलिस है, हम कहीं ना दिए अपने बड़के भैया। अरे का आपस में बात करत हो यार? कहाँ, अब देखी से पैदल आवा के अब निकल लीन जाइए, हमरे सबका कौन दिक्कत है? बताओ जल्दी तो यार। होबे करी हमरे सब। बताओ भैया, बताओ। जल्दी जल्दी बताओ। लाओ तो 15,000 दियो, लाओ। 15,000 के हम ये धान को, ए, सुनो साहब, 15,000 के धान को हम ना खेतों में पैदा कर पाए थे, और 15,000 के हम बीमा तो तुम पैदा कर लोगे? खेत तुम्हारी पैदा करती है ना, तुम पैदा कर लोगे? अरे खेतवा मतलब पैदा करत है, लेकिन तो 15,000 के जब फसल ना होते तो 15,000 बीमा में कैसे खर्चा भैया, अनलिमिटेड अपना जोड़ लो, उससे ज्यादा हो जाएगा। 3 साल में आपका ये 15,000 कवर हो जाएगा, उसके बाद अनलिमिटेड वही चलेगा, समझो फ्री वाला। ओकरे बाद पैसा नहीं दे? पैसा नहीं देना पड़ेगा। ओकरे बाद आप लोग एक बैठाए जावा करबो। हाँ। अब गन्ना गोड़े खोई तब? तो गन्ना का भी एलआईसी करवा लो आप। हमारे दो ठो लड़के हैं, उनके गांड धोए खोई तब? गांड, वो भी हो जाएगा व्यवस्था, हाँ, लेकिन तो उसका थोड़ा ज्यादा चार्ज लगेगा। अब अभी कहीं नहीं साहब, देख लो कि जिंदा मरे वाला कुल बताए हो। जिंदा मरे वाला जैसे वो बात अलग होइगा। नहीं, नहीं, नहीं साहब, वो का डन रखो, वही पे यहाँ तो करवाई कौन होंगे। अभी अनलिमिटेड हो गया आपका। अरे भैया, थोड़ा पानी वानी पिलवा दो, देखो कितना धूप है यहाँ पर। पानी, ए भैया। हाँ भैया। जाओ पानी ले आओ इन्हें सबका। और सुनो, जौन बिलरिया भेलिया ना जुठार दीस रहा, हाँ। टाड़ियो में रखा है, हाँ। भेलिया उठाए लायो। ठीक है। अरे पानी काहे में इतना समय लागत है तुमका? नाहीं, नाहीं तो और कुछ गुड़ उड़ खवाई दी तोरे लोग के। नहीं, नहीं, भला आदमी लागत है। हाँ, समझन ना हो बात का। जय हिंद सर। हाँ साहब। नाहीं, नाहीं साहब, वो हमार भेवा, हमार थोड़ा सामान लेके चला गए हैं, तो बस आइत है साहब। हाँ साहब, ठीक है साहब, ठीक है साहब, 10 मिनट में। दम्मे पकई साहब, कई बाजी बताई? दम्मे पकई। सिग्नेचर करो तुम अपना। पैसा, पैसा गिनो, पैसा तुम गिनो। कितना गिरा दिए का? ई के आवत है, ई के आवत है, पहले वो हरिया देखो, अगवा। हे! क्या हो रहा है? अरे भैया, का यार परेशान किया हो यार, हम पर आए पहचान। मामला फंसी का। ए भैया, ओए, ओए, छोटू, पहचाना तो हमें? हम कहाँ पहचानी, तो पता नहीं क्या हो। ना हो, एक जने से था। मगर हम पहचानित है। कहाँ बेवकूफ बनत हो तू? अरे कुल भिखारी हो, भिखारी। बीमा करवावत रहे, कहत रही कुल। भीख मांगे के रहा तो हमरे घरा मिला रहा तुमका सबका। वहाँ पाटन मा सीढ़िया बैठ के कुल भीख मांगत है। निचवा मांग रहे, ऊपरा? ई निचवा मांगत है, घर से। मेरे फोन आवत। रुक, रुक। ए, ए, तब कहाँ भागत हो? इधर ही आओ। फोन आवा, जाई, हमरा काम है। घर से मेरे फोन आवत है, रुक जाओ, रुक जाओ। जबरदस्ती भीख मंगबो? ए, तू किधर जा? पकड़ ले, पकड़ ले। अरे बाबू, हम उनका ड्राइवर रहेन, हमें कहीं ले जाओ, लिया चलो वहीं, तो हम लेके चला आए, हम उनका ड्राइवर रहेन, हम ना जानी थे उनके बारे में। ड्राइवर है। हम उनका ड्राइवर रहेन। ड्राइवर है। ड्राइवर रहेन हम। कहाँ है तो सबका घर, कहाँ है? घर, हमारे घर ना आए, हम वैसे रही थे रोडे पे हैं। वहाँ 5-5 रुपया भीख देत रहेन रोज संझा सुबह। ड्राइवर रहेन, हमें कहीं चले का, तुम कहीं चलाओ। चले के हमरे घर मिल रहा है? हैं? नाम का है ओकर? हमें ना पता बाबू। नाम का है ओकर? हमें ना पता। अरे मने छोड़ दे बाबू। वो ओकरे साथे तू काम कर रहे हो, तो नाम नहीं पता है, नाम नहीं पता है, ना मारो बाबू। नाम नहीं पता है।